इंसान का इंसान से दूर करे वाली सबसे बड़ी चीज पता है का होत है? एक ना, दुई चीज है। एक होत है जुबान, दूसर पैसा। यही दुई चीज से इंसान एक इंसान से दूर हो जात है। पहिले के जमाना मा आप सब देखत रहा होइहें कि गाँव मा या शहर मा प्रेम बहुत रहा। तब काव ना रहा लोगन के पास? पैसा। आज के जमाने मा पैसा जब से ज्यादा होइगा लोगन के लगे, तब से काव कम होइगा? प्रेम। काहे कम होइगा? काहे से आज केहू का केहू से जरूरत ना पड़त जल्दी। पहिले मनई केहू से व्यवहार बिगाड़त की ई सोचत रहा कि कल का हमरे हियाँ शादी ब्याह प्रोग्राम या जन्म मरण कुछ भी होए, तो हमें इनके सबके जरूरत पड़े, इनसे काम पड़े। लेकिन आज ऐसा कुछ ना है ना। एक ना, गाँव के अगर 10 घर के लोग आपके यहाँ शादी में ना आवे, तब्बो शादी प्यार से निपट जात है। केकरे दम पा? पैसा के। पैसा दे, सब काम ऐसे हो जात है। शहर मा तो कोई के कोई से जरूरत जल्दी पड़बे ना करत, काहे से हुआँ सारा काम पैसा से होत है। लेकिन आज गाँवों के सभ्यता यह हो गया है, गाँवों मा पैसा सबके पास हो गया है, ये लिए केहू का केहू से जरूरत ना पड़े। उदाहरण के तौर पर देखें, पहिले के जमाना मा लोग अगर शादी प्रोग्राम, जन्मदिन कुछ भी करत रहें, तो बर्तन मांग के लइके आवत रहें, खटिया मांग के लावत रहें, रजाई बिस्तरा मांग के लावत रहें गाँव मा सबके हियाँ से। और सबके घर मा एक दुई बड़ा बर्तन, एक दुई रजाई बिस्तर, खटिया फालतू रखी जात रही बनवाए के, कि कल का केहू के पड़े तो मंगनी मा हम का देबे। तो ई का रहा? ई प्रेम बस रहा। लेकिन आज एके सबके कौनो जरूरत ना है। टेंट हाउस पर 10, 15, 20 हजार भरि अइहैं, एक से एक बर्तन, एक से एक बिस्तर, एक से एक खटिया आए के दुआरे धय उठे, पहुड़ जइहैं सब और चले जइहैं। तो काव खतम भय? लोगन के आवश्यकता खतम भय। ई व्यवहार आदमी के दूरी के बनाइस? पैसा बनाइस। अब बात आइ गया जुबान के। पहिले लोग एक दूसरे के सम्मान करत रहे, एक दूसरे से डेरात रहे, एक दूसरे से व्यवहार बिगाड़े मा ई सोचत रहे कि आज इनका हम अगर कड़वा शब्द बोल ही देई थी, तो कल का अगर हमारे जरूरत पड़े, हमारे हारी बीमारी पड़े, तो बेशक हमरे पास पैसा रहे, हमका लइके अस्पताल तक पहुँचावे वाला के रहे। हमरे घर मा आग लाग जाए तो पड़ोसी से व्यवहार अच्छा ना रहे, तो दमकल तो बाद मा आए, बुझाए के का। यह लिए लोग डेरात रहें। घरे मा सांप निकर जाए तो मारे के का, भगाए के का। कौनो भी मुसीबत, XYZ, कौनो भी मुसीबत पड़ जाए तो लोग, पड़ोसी अगर ठीक ना रही हमसे, अच्छा व्यवहार ना रहे, तो कैसे काम चले? लेकिन आज ना है। आज तो जितनी खरी खोटी हो सकत है, लोग सुना देते हैं। कारण का है? उनका पता है कि हम जौन है, हियाँ व्यवहार बनाए का करबे, बाहर बनाए लेबे। जबान चलावे मा तनिको ना कतराती। और उनका यहो पता है कि पैसा हमरे पास है, जेका चाहब, जब चाहब, पैसा पर खरीद लेब। तो सिर्फ आज अगर खटास आई है या रिश्ता मा दूरी बनी है या एक इंसान एक इंसान से दूर भा है, तो ओकरे पीछे दुइये चीज है, एक पैसा, दूसरा जबान। व्यवहार बदल देइस लोगन। आपका हमार बात कैसी लगी, कमेंट के माध्यम से बतइहैं। और नाग पंचमी की ढेर सारी शुभकामनाएं आप सबका। हर हर महादेव। भगवान भोलेनाथ की कृपा आप पर और आप लोगों के परिवार पर अनवरत बरसती रहे। इसी शुभेच्छा के साथ मैं कविता तिवारी आप सभी को हाथ जोड़कर प्रणाम करती हूँ। आपको हमारे वीडियोज़ कैसे लगते हैं, कमेंट में जरूर।